कहो भइया, मेहरारू लोग खाली पंचायत करेलें, लेकिन मर्दन के पंचायत आज नाई देखे होए। आज हम तोहरे लोग के देखाइत हई। जो हंसे वो फंसे, जो हंसे वो फंसे, और जो फंसे वो कभी जिंदगी में ना हंसे। है मोहब्बत तो खुलेआम इजहार कर, है मोहब्बत तो इजहार खुलेआम कर। तोहार कुछ नाई होई बनवारी भइया, जाओ अपना काम करो। अरे सरकटा, तू कब आयो हो बहरवा से? सरकटा नाई नाव है ए बनवारी भइया, संकटा प्रसाद तिवारी नाव है ए बनवारी भइया। हाँ, हाँ, संकटा प्रसाद तिवारी उहै, उहै भइया। और बताओ, का हाल चाल बाय? कहिया तू आयो? अरे बनवारी भइया, तुहसे काव बताई, हाल तो नाई नीक है। काहे, काव भवा हो? अरे बनवारी भइया, तुहसे काव बताई, हमार मेहरारू हमार कहा तनिको नाई मानत ही। कौनो उपाय बतौत्यो बनवारी भइया, यार कौनो हो उपाय बताई दो हमें। अरे संकटा भइया, कोटि कोटि तुहें प्रणाम। कम से कम यह लायक तू हमें समझो। पुरखे पुरनिया हमार तरि गे होइहैं आज। अरे बनवारी भइया, ई काव कहत हौ? अरे भइया, तुहूँ जवन बात करत हौ, तोहरे भर नाई, केहू क नाई सुनत ही। अच्छा। भगवान बनाइन तो बहुत ही अच्छी चीज, एकदम सुंदर सुशील कुल चीज बनाइन, लेकिन एक ठू खाली गलती कइ दिहिन है। कैंची अस जबान दइ दिहिन है, वही से एकदम सत्यानाश होइगा है। बनवारी भइया, बिल्कुल सही बात कहत हौ। एक बात नाई जान्यो, जब तक सदिया बियहवा नाई भय रहत है ना, तब तक बात नाई बोलिहैं जौन सुनि नाई पइबो। और ओकरे बाद आहूजा कंपनी के डीजे फेल है। सही कहो भइया, अबहीं हम परसों बम्बई से आयन हैं और कल्हिये कहीं कि हमार मूड़ पिरात है, घर के कुछ काम कर डारो। तब का भय, किहौ कि नाई किहौ? हाँ भइया, करेन। हम कहेन अब्बे दवाई आने जाब तो 500 रुपया खर्चा होइ जाई और झाड़ू पोछा बर्तन कइके 500 रुपया बचाई लिहन। तब जानत हो का कहत ही बदवा में, कहत ही झाड़ू पोछा लगाई नाई पावत हैं, पता नाई कैसे ऑफिस में काम करत हैं। भइया, ई कुल तोहरे ही बस के बात है। जानेउ, हम तो काम एक ठू न करी, चाहे गटई कट जाए। झिनकू के बप्पा, चाय बनावे के रहा। मने तब बनौतिउ नाई, हम कौनो भगवनो में बैठा है का? अरे तुहें बनावे कहित बाटी, जानेउ हमार मूड़ पिरात बाय। और हमार देह पिरात बाय। का भय तोहरे देही में? तो का भय तोहरे मूड़े में? सही में पिरात है झिनकू के बप्पा। हमरो तो पिरात है। बनवारी भइया, हम तो कहित है चाय के बात यह बनाई लियो, नाई पकौड़ियो बनावे के पड़ जाई। हम जाइत है और 10 मिनट के अंदर बन के आई जाए के चाही। कहो बनवारी भइया, तोहार हाल तो यार हमहू से ज्यादा खस्ता है। भौजी सुनत कम सुनावत ज्यादा हैं। आत्मा जुड़ाए गे न तोहार, मिल गे न करेजे के ठंडक तुहैं। अब तो संतुष्ट हौ न तू? हाँ, हाँ, तोहार वाली तोहार ना इज्जत करत ही और हमार वाली हमार ना इज्जत करत ही। भइया, इज्जत काहे करें वह? आपन महतारी बाप छोड़िन तो सास ससुर मिलिन, भाई छोड़िस तो देवर मिला, और बहिन छोड़िस तो ननद मिलिस, और कवन अइसन चीज छोड़िस जौन तू मिल्यो? अइसन तो कौनो चीज नाई छुटा। तब सोच लियो, तू मिल्यो है जब फोकट के, तो फोकट वाले चीज के कितना कदर होई। सही कहो भइया, भाई मर्दवा तू है एकदम भट्ट गंवार और बौरहा। सही कहो भइया, होशियार होतेन तो बियाह करतेन। अब आए ना ऊँट पहाड़ के नीचे, देखो बनवारी भइया, हम कितना होशियार है, यही के नाते हम बियाह नाई करेन। ई किए हो भइया? यन्हे तू जनतेउ नाई, हमरे गाँव के बहुत सुअर मनई हैं। सुअर मनई हैं? बनवारी भइया, तू अपने घर समझे हो का हम्मै? अरे, सुअर के मतलब बहुत फेमस आदमी हैं, बहुत सन्नाम आदमी हैं, जाने बहुत गढ़ू गंभीर आदमी है ये। सही हो बनवारी भइया। हाँ, तब का, ये जबान हिलाए देत है तो नाली साफ होइ जात है। का समझे हो यार, यन्हे हल्के में लियत हो? सही में जिभिया से भइया नलिया ये साफ कइ दियत है हो। अरे नाहीं यार, यानी बहुत पहुँचा आदमी है, खाली जबान भर कहि दिए ये, इनके कुल काम होइ जात है। कहे के मतलब हमार ई बाय। अरे यार बनवारी भइया, तब यस कहव ना यार, हम तो कुछ और समझ लिहे रहन। जेकर कौनो काम ना हुए संकटा भइया, ते यनसे मिलो, बना काम ये बिगाड़ दियत हैं। हो लियो, उल्टा होइ गए यार तारीफ में, मने जेकर काम बिगड़ा रहत है वका बनाई दियत हैं। एक दिन इत्तफाक से हम बनावत रहेन चाय, और यनहू इत्तेफाक से आइ गइन और गैसवा हमार ओराइ के कहिन, "हटो बनवारी भइया, हम बिना गैसवे के चहवा बनाइ दीत है।" गैस के पाइप निकारिन, नाली में धइ दिहिन और गैस पे चाय बनि गवा। ई कैसे हो? अरे यार, नाली में गैस हुअत है, तुहें पता नाई है का? अरे बनवारी भइया, नाई पता है हो, हम्मे तनिको नाई पता रहा कि नाली में गैस हुअत है भइया। अरे का बताई, हमहू के नाई पता रहा, इहे बताइस तब हमहू जानि पायन। यक्के कमी बा इनके में। ऊ काव? ये फ्री के पावें तो डामर पी जाएं। अरे तो बनवारी भइया, खाए पिए में आगे रहे के चाही, खाया पिया साथ है, ओकरे बाद तो शमशान घाट है। और है काव जीवन में? हाँ, सही कहो। केउ केउ हुअत है खाए कत्ती जियत है, केउ केउ हुअत है जिए कत्ती खात है। तो भइया वही में के ई है, वही में के हमार मोटकी ही, उ खाए कत्ती नाई जियत ही, जिए कत्ती खात ही। ये खाली देखहि में सोनिहार यस लागत है। ई काव कहत हो, सोनिहार यस लागत है? यह गांव में हमरे कितना सच्चा और बनवारी भइया कितना ईमानदार, न केहू है न केहू पइबो। सही में? वैसे बात परे तो आज कहित है, नाई तो बनवारी अपने मुँह से आपन तारीफ कब्बो करते नाई। एक दिन गएन भइया बजार, और वहीं एक जन के रुपया गिर गए 20,000, और हम वका पाई गएन। तब तो बनवारी भइया बहुत खुशनसीब हो तू यार। अरे खुशनसीब हम नाई, जेकर रुपया गिरा रहा वह। बहुत परेशान भइन, यहर वहर हेरिन, पैसा नाई पाइन। वहीं हम खड़ा रहेन, हम कहेन, "का भे भइया?" मुँह बनाइन जैसे हम बनाएन। कहिन, "भइया, 20,000 बैंकवा से निकाल के लइके आए रहेन, हेराई गए यहीं।" बड़ी दया आए हमरे, दिल एकदम हमार पसीज गए। अब हमरे तो कुछ सूझे नाई, वका देख के हमरे अंदर इंसानियत जागा। अब जेब में हम रुपया डारेन और 50 रुपया निकाल के दिहन। हम कहेन, "लियो भइया, लियो, चाय पानी पी लियो और आराम से घरे चला जाओ।" भइया, जैसे 50 रुपया उ पाए, एतना आशीर्वाद दिहिस, एतना आशीर्वाद दिहिस, कहिस, "भइया, आजकल के जुग में अइसन मनई कहाँ मिलत हैं?" और कहिन, "हमरे लिए तो इंसान नाई हो, देवता हो, देवता।" जात जात गोड़वो धरिस हमार, पहुँचन घरे। तब का भय बनवारी भइया? तब का भय, जनते हो, सोम का धन चंडाल खात है, लइ लिहिस मोटकी कुलिए। और थोरे देर बाद उ घूमत घूमत उ आदमी हमरे घरे पहुँचा। तो बनवारी भइया, वका शक होइ गे का? नाही यार, उ हमरे मोटकी के भाई रहा, 7-8 साल बाद सऊदी से आवा रहा। अब उ पहुँचा घरे, हम ओका पहिचनतो नाई रहेन। अब उ घरे पहुँच गए, सारा बात मोटकी के बताइस। और वसे पहिले हम मोटकी के सारा बात बताए चुका रहेन। अब काव बताई भइया तुहसे, हथौक तरके गए, लतौक तरके गए, चार बात ऊपर से पाएन बोनस के तौर पे। गलत किहो तू। एहसास भइया हमहू के भय कि हम गलत करेन। कब्बो पूरी बात मेहरारून से नाई बतावे के चाही, और हम पूरी बात बताए दिहे रहेन। वैसे बनवारी भइया, उ पैसवा तुहें बजरिया में दइ देवे लायक रहा, वका तो वही से तोहार मान सम्मान इज्जत बचा रहत। असल में नेतिया हमार वहीं रहा दियवे के, लेकिन हम कहेन लाव लइ चली मोटकी के चेक करी, लेकिन मोटकी खरी नाई उतरी हमरे सोच पे। अरे हमार ई मेर के आदत नाई है, नंबर वंबर कुल लिहे रहेन वकर हम। हम कहेन लाव पहिले मोटकी के अंदाज ली तब ओकरे लगे फोन करी, लेकिन हम सोचेन चलो जौन भय तवन बढ़िया भय। बनवारी भइया, एकर मतलब तुहूँ सुअर हयो। ई काव कहत हो भइया? अरे तुहूँ सन्नाम हो, फेमस हो और काव। अरे तो यस कहो ना यार। बड़के बप्पा। का भइ रे? बड़की अम्मा कही है चहवा जल्दी से बनाए के लइके आवे, नाई तो अब्बे बताई उन्हें हम, उनके मूड़ पिरात बाय। ए भइया संकटा प्रसाद, तू जाओ भइया, हम जाई चहवा बनाई देई, नाई तो हमार हालत खराब होइ जाई। तो भइया वीडियो कैसा लगा कमेंट कइके जरूर बतायो। और आज कमेंट करे हैं जंगल धिसार, जिला संत कबीर नगर से औरंगजेब खान जी, बोलते हैं आपका वीडियो बहुत ही जबरदस्त रहता है। बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। और जितना जने भइया हमरे चैनल पे नया जुड़त हैं, प्लीज हमरे चैनल का सब्सक्राइब करिए, आरके टच कार्टून। और बहुत बहुत धन्यवाद जंगल धिसार भइया, औरंगजेब खान जी, बहुत बहुत धन्यवाद। सरिता शर्मा जी ने कमेंट किया है नीकू बस्ती से, लिखती हैं, बड़की जिज्जी आज आप बहुत अच्छा काम की हैं जो बनवारी जी को वापस ले आई हैं। कल्लू भइया आपका गाना बहुत बढ़िया है, बस्ती नीकू से। बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश गुप्ता जी ने कमेंट किया है, झिनकू की अम्मा हैं, झिनकू के पापा हैं, झिनकू अभी तक सामने नहीं आया। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता पटना से कमेंट करते हैं, बहुत बढ़िया कविता है भाई। बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए भैया। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सुनीता विश्वकर्मा जी ने कमेंट किया है मुंबई से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सरिता सोनी जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। मोटका जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, बनवारी भैया, सुखे भैया, कल्लू भैया, आप लोग बहुत ही सुंदर वीडियो बनाते हैं, वेरी फनी वीडियो। बहुत अच्छा गाना सुनाया कल्लू जी ने, गाना बहुत अच्छा लगा। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, लिखती हैं, very nice video, very funny video. ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, वेरी नाइस वीडियो, सुपर से ऊपर वीडियो। बहुत अच्छा लगता है आप लोग का वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, कल्लू जी, बनवारी जी, सुखे जी, आप सबका गाना बहुत ही सुपरहिट रहता है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। रामदरस चौहान जी ने कमेंट किया है, वेरी वेरी नाइस वीडियो। मोटका जिज्जी से बच के रहना बनवारी भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने बेंगलोर से कमेंट किया है, लिखती हैं, मोटका जिज्जी बहुत ही क्यूट लग रही हैं, बहुत प्यारी लग रही हैं और वीडियो ही बहुत खूबसूरत है। वरदा खान फ्रॉम बेंगलोर से, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। कृपा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने फैजाबाद से कमेंट किया है, बड़की जिज्जी आपका वीडियो बहुत ही सुंदर रहता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ। हमरे चैनल बस्ती कार्टून 706 के जरूर सब्सक्राइब करो। जितने भैया बाबू नया हैं, बहुत बहुत धन्यवाद। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।